अरे, का बताई, जब उनसे कहेन, बेहुआरी आए, कहेन, हम कहा, "भइया, शहर से बियाह ना करो, शहर से बियाह ना करो, शहर के मेहरुआ ठीक नहीं हुअत है।" मगर नाही, कहिन, "नाही, अब हमका पसंद आए गए, हमार जू लाग गा है, हमार दिल लाग गा है, ब्याह हुएँ से करबे, ब्याह हुएँ से करबे।" ले आए। अब देखो, मांगत है लाली, पाउडर, क्रीम, लिपस्टिक, मरे जात वही काम कर करके, मरे जात वही काम कर करके, दिन रात, दिन रात काम, दिन रात काम, दिन रात काम, पैसे ढूंढा करत, पैसे ढूंढा करत। अरे, वह कहूँ गाँव से लेउती, हैं, कहूँ रिश्तेदारी से लेउती, तो अतना थोड़े तकलीफ होते। कहो, रातों के न सोवत हुए, रातों में पैसे खोजत हुए, बस सनगियान रहे, पूरी सनक उतर गए। अब उनके समझ में नहीं आया, बुद्धि हरण हुई गए, दिमाग नहीं काम कर रहा है कि का करें, हैं? कहत यह बेच डारब, वह बेच डारब, यह कर लेब, वह कर लेब, नसीब खराब, ऊपर वाला खराब, नीचे वाला खराब, बस यह रोना रोवा करत है। पहिले मगर जब समझाएन तो तनिको समझ में नहीं आवा, एक बात नहीं समझ में आई। अब पछतात है, यही खातिर कहत कि बड़ेन के कहा मानो, नहीं मानिन, रोए रहे। तो अब देखो, वीडियो बनावत रहेन, कोक बारे में बतावत रहेन, मगर जौन कैमरा चलाए रहे, इन्हों की यही हालत है। अब इनका बुरा लाग गा। तो एक कहावत है कि चोर के दाढ़ी में तिनका, हैं? तब इनका बुरा लाग गवा। अब कहो, दोबारा हम वीडियो ना बनावे, कुछ हुआ है ना, कहो ना बनावे भइया। हो सकत ये आखिरी वीडियो हुए, काहे कि जौन कैमरा चलावत रहे, उ तो रिसिया गए, कहत कि अब हम कैमरे न चलउबे। और देखो, चिल्लात, खौखियात हैं। अब जौन है कहो वीडियो न बने, हो सकत ये हम आखिरी वीडियो हुए। ठीक है।